बड़की दीदी, ए बड़की दीदी, बड़की दीदी, कहाँ हयू? आओ ललका बहिनी, आओ, ये घमौनी करी था, आओ, आओ बैठो, आओ। अरे गोड़ धरी था बड़की जिज्जी। अरे खुश रहा ललका बहिनी, खुश रहा, मांग कोख से भरी रहा बहिनी, दूध ना पूता फला। और कहो कैसे परानो बहिनी? आज बहुत उदास हो बड़की जिज्जी, का बात है, मुँहा लटकाए बैठी हयू? उदास नाई बहिनी, आज यह सोची था 26 जनवरी हुआ, हमारा सबका दिन रहा, जावा जात रहा स्कूले, लड्डू खावा जात रहा, खेला कूदा जात रहा, 26 जनवरी मनावा जात रहा, नाटक हुअत रहा बहिनी। आज ऐसा दिन होइ गया कि स्कूल देखे बदा नाई हुअत। सही कहा थू बड़की जिज्जी, अरे वो एक दिन रहा हमारा सबके, आपन न कौनो टेंशन रहा, न कौनो चिंता रहा, आपन मस्त से खावा जाए, घूमा जाए, आपन स्कूले में दौड़ दौड़ लड्डू बांटा जाए। हाँ ललका बहिनी, ई कहा गांधी जी, महात्मा गांधी, पंडित जी, जवाहरलाल नेहरू और सुभाष चंद्र बोस, ये सब महात्मा लोग कहा आपन देश आजाद कराए दिन बहिनी। नाई देखत रह्यू, हमरे दादी अम्मा के जौन उनके सब दादी अम्मा रही, बतावत रही, बहुत शासन करत रही अंग्रेज लोग, बहुत शासन करत रही। हाँ बड़की जिज्जी, सही कहा थू, हमहू अपने मामा हियाँ जात रहन, हमरे नानी वानी जौन बूढ़ा उढ़ा रही, उनके सब, वहू सब बतावत रही कि बहुत पहिले वाले जौन रही अंग्रेज रही, आपन देश गुलाम रहा, वही सब ना आजाद कराए होतिन, बहुत नरक करत रही। ई कहा अपने महात्मा पुरुष लोग रहीन, हइन नाई हमरे सबके बीचे, लेकिन उनका नाम अबहीं अमर है ललका जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, सही कहा थी। हमरे अपने मामा हियाँ जात रहे, नानी वानी जौन बूढ़ा उढ़ा, उनके सब बूढ़ा उढ़ा रही, वहू सब बतावत रहीन, पहिले अंग्रेज लोग रहत रहीन, बहुत शासन करत रहीन बड़की जिज्जी। ई जान लियो कि खाए के नाई केहू के हुअत रहा, ये सब ना होतिन महात्मा पुरुष लोग, ई कहा आपन देश गुलाम रहा, आजाद कइ लिहिन। भले हमरे सबके बीचे नाई हैं, लेकिन आज उनका नाम अमर है बड़की जिज्जी। सही कहा थी ललका बहिनी, महात्मा पुरुष लोग का तो नाम अमर हइये है। चलो तब आज ऐसा सुन सराय रही, भले स्कूलवा नाई जावा जात, तो यादगरवा तो है। चलो आज हमरा सब कुछ गाना बजाना कइ लियावा जा। सही कहा थी बड़की जिज्जी, तब चलो हमरा सब कुछ गाय बजाय लियावा जा, मन आनंद कइ लियावा जाए। हो लहर लहर लहराई लियो अपन झंडा तिरंगा, फहर फहर फहराई लियो अपन झंडा तिरंगा। लहर लहर लहराई लियो अपन झंडा तिरंगा, फहर फहर फहराई लियो अपन झंडा तिरंगा। झंडे के नीचे गांधी जी आए, उन्हों का कइ लियो सलाम हो, अपन झंडा तिरंगा। झंडे के नीचे फहराई लियो नेहरू जी आए, अपन झंडा, उन्हों का कइ लियो सलाम हो, अपन झंडा तिरंगा, अपन झंडा तिरंगा। फहर फहराई लियो अपन झंडा तिरंगा। चलो ललका बहिनी बोला, 26 जनवरी जिंदाबाद, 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 26 जनवरी जिंदाबाद। हे बाबू बहिनी भैया लोग, कैसा हमार लाग गाना? लाइक कइ दियो और सब्सक्राइब कइ दियो और कमेंट कइ दियो। और हमार गाना कैसा लाग बतायो। आज 26 जनवरी हुआ, तोरा सब चलो मनाओ। तब तक के लिए भैया बाबू बहिनी का हमरे राम राम। हाँ बाबू बहिनी लोग, हमरे बड़की जिज्जी के चैनल नउआ तो जनते हो, मंजीता कार्टून चैनल। और जौन हमरे बड़की जिज्जी कही ना, वो